जाके कबूतर मेरे सनम से इतना कह देना, जैसे लूटी मेरी दुनिया किसी की लूटे ना, किसी का प्यार न छूटे, किसी का घर बार न टूटे, किसी का प्यार न छूटे, किसी का घर बार न टूटे। छगन के मम्मी, ए छगन के मम्मी, तनका हियाँ आओ तो। अरे मोरी माई रे, आज ये हम्मे गोहरावत है दादा। जब से दूसर बियाह किहिन है तब से तो हमरे ओरी तकबो नाहीं करते। आज कैसे हम्मे बुलावत है, देखी तो चल के। तू हियाँ का करे चली आई है, तुहका के बलाइस है? अबहीं है, तू ही तो बलावत रहे हो छगन का मम्मी कहि के। ऊ तो हम छगन के नईकी मम्मी का बलायन है, मोना रानी का, तुहें थोरो बलायन है। का भई छगन के पापा, हमें बलायो है? अब तू का हियाँ खड़ी है, जाओ यहीं से, अपन काम धंधा करो, जब देखो तब दौड़ी चली आवत ही। हो देखो दादा, हमार कौनो इज्जतिये नहीं रहि गए है। अच्छा तू उन्हें छोड़ो छगन के पापा, उनके तो आदत है लबर लबर करे का। ई बताओ तू का करे बलायो है हमें? हले लियो, ये 50,000 रुपया बैंक से निकाल के लाए हैं, एका संभार के धई दियो और संझक हमरे साथे चलो बाजार, वहीं से चल के अपने लिए कपड़ा लत्ता खरीद लियो और जौन सामान ना हुए सब खरीद लिहू। बस 50,000 लाए हो, इतने में का होए? अबहीं पायल, झुमकी, बिछुआ कुल खरीदे के बा, इतने में हियाँ ना होए पाए। अरे भाई मोना रानी, रिसियाओ ना, एटीएम अपने साथे लइके चलियो और पैसा निकाल लिहूँ, तोहर जौन जौन मन कहे कुल खरीद लिहूँ। आखिर तोहरे लिए तो इतना मेहनत कइके कमाइत है। हो मोरी राम रे, हम जो 50 रुपया मांग लियत रहेन त ये उछिन काटू हमसे 500 बार हिसाब लियत रहे, आ इनके भतार काटो के खरती धड़ाधड़ पैसा उड़त बाय। दुलहिन, जातियो तनका चाय बनाए के ले अउतियो। ठीक है अम्मा, अबे लाइत है, थोड़े देर बैठ जाओ। तुहे नाई कहित बाय बच्चा, तू बैठो आराम से, अपने नईकी पतोहिया से कहित बाय, वो हमरे लिए चाय बनाए लाए। तू हरदम सुनावत रहू ना कि तुहे बड़ा काम पड़त है, तो अब बैठो आराम करो। लागत है ई भतार काटी कौनो जादू टोना जानत है, घरा भरे के अपने बस मा कइ लिहे बाय। एक ठो हमार बेटवा बाय, उहो करेठवा यही कोरी होई गे बाय। नईकी दुलहिन, जा बच्चा, तनका खूब नीक के चाय बनाए लउतियो। ठीक है माता जी, आप बैठो, हम अब्बे थोड़े देर मा चाय बनाए के लाइत है। आ हा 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 हा, बच्चा केतना आदर सम्मान से बोलत ही, जीव खुश होई जात है। जाओ माता जी, आप बैठ जाओ, नहीं खड़े खड़े थकी जाबू। जाए दियो दादा, हम अपने आँखी से कुल न देख पाइब। जात हन कहूँ बूड़ धस मरब, फुर्सत मिले है जिंदगी से। कहाँ जात है हो पतरका? मोटकी के घरे जात होबू, जाओ बैठो, अब काव करही के बाय तुहे, ना हुए वहीं रहा करो। हम केहू घरे नाई जाइत बा बुढ़ंचा, जाइत बा नदी नाला में कूद के मर जाब, लूटो राज। घर भर मिलके हमें परेशान किहे हो, और केहू हमें रोके ना आवत जायो। जाओ घुंघटहा मरो, कम से कम तुमसे मुक्ति तो मिले। हो देखो दादा, ये सब हमें मरे का गोरत है, अब हमरे जिए कौनो फायदा नाई बा। हे अम्मा, ई काव कहि दिहू दादा, जो कहूँ सही मरि जाए तो पुलिस उलिस का बखेड़ा न खड़ा हुई जाए। माता जी, छगन के पापा सही कहत है, आपका अहमियत नाई बोले के रहा। अरे बच्चा, तोहरे सब डेराओ ना, हम उन्हें अच्छे से जानी थे, उन्हें कुछ न हुए, कहूँ मरे नाई गए हैं। यह देखो, आई गई इन्हन भतार काटिन। कहो अम्मा, झिनका कहाँ गई? बलाए देती तनका। देखत है बड़की जीजी, केस इनके घर भरे दीदे पानी मरा बाय। बेटवा इनके दूसर बियाह कैलिस, लेकिन एकरे बुढ़िया के कौनो फर्क नाई पड़त बाय। चंडोला चढ़ी बैठी ही कौन मेर। अम्मा, बतायो नाई झिनका कहाँ हई? झिनका तोहरे मरे गए ही, ना हुए तुहू दोनों जनी चली जाओ। हो देखो बड़की जीजी, देखत है इनके बूढ़ा के। बुढ़ंचा, एक बात जान जाओ, जो कहूँ झिनका कहिया कुछ भय, तो तोहार जौन उमिरिया बची बा, जेलिए में बीते का जाने रहो। और ये जौन तोहरे नईका पतोहा हई, इनके तो अब्बे हम झोंटवा उखाड़ के इतना मारब कि यहीं से भागिन जइहें। अरे बड़की जीजी, केका मारे जाती हो भाई? अरे झिनका बहिनी, अच्छा भा आई गयू दादा, तोहरे बूढ़ा जैसे कहिन कि मरे गए हूँ, हमरे तो देहिया भरे में आग लागी गए। कहो बड़की जीजी, ई झिनका के सथवा के हुए आए बाय दादा, और दोनों जने फूल माला पहिने हैं, कहूँ यहू तो दूसर बियाह नाई कैली हिन ददई। कहो पतरका, तू तो मरे गए रहू तो कैसे लौट आयू? मरे तो गइन रहन बुढ़ंचा, लेकिन तो का करिए, अबहीं कगदा हमार नाई पूरा भय है, आ ये बेचारो मिल गए, हमें बचाए लिहिन। ई तोहरे सथवा के खड़ा बाय पतरका, तोहर भैया हुए का? हमार भैया नाई हुए बुढ़ंचा, ई तोहर नईका बेटउआ हुए, हम इनसे बियाह कइ लिहन है। अरे मोरी माई रे दादा रे दादा, ई पतरकी भतार काटी तो हमार इज्जतिया माटी में मिलाए दिहिस। जो कहूँ गउँवा के मनवे जानि गए ददई तो हम केहू के मुँह देखावे लायक न रहि जाब। काहे हो बूढ़ा, तोहार बेटउआ किहे रहा दूसर बियाह, तब तू मुँह देखावे लायक रहू, और हम कइ लिहन तो तोहरे मुँह में खपरी लागी गए। मने तोहार इतनी हिम्मत कि तू हमरे रहते हुए गयो दूसर बियाह कइ लिहू? तू हमरे रहते दूसर बियाह कइ सकत हो, और हम कइ लिहन तो हिम्मत देखत हो। जैसे तू हमसे कहो रहा कि दोनों जनी बहिन यस रहू, वैसे हमहू दूसर बियाह कइ लिहन, अब तोहरे दोनों जने भाई यस रहो। मम्मी, ई के हुए? अरे छगन बेटवा, ये तोहर नईका पापा हुए, इनसे नमस्ते कइ लियो। जाओ झिनका बहिनी, ई तू नीक नाई किहू है। मने एक मनई बौराई जाए तो वही पीछे सब वैसे होई जात है। काहे बड़की जीजी, का होई गए? ये जब दूसर बियाह किहे रहे तब तो केहू कुछ नाई कहे रहा, हम कइ लिहन तो सब बड़ा उपदेश दियत बाए। आखिर हमहू तो केहू के सहारा चाहत रहा। ये तो जब से दूसर बियाह किहन वही के आगे पीछे घूमत रहत है। हम कहाँ जाई, केसे आपन दुख सुख कही? यही लिए हमहू आपन दूसर बियाह कइ लिहन। नाई झिनका बहिनी, हम तो कहित है बड़ा नीक किहू, ऐसे करही चाहिए असत मर्दन के साथे। जब तू इनसे बियाह किहे हो तो इनके घरे जाए के रहो, का करे हमरे घर आए हो? हे बुढ़नचा, ये घरा महिया हमरो हिस्सा बाय, काहे कहूँ अंते जाई? जैसे ये अपने नईकी मेहररुआ के सथवा आई कहिया रहत है, वैसे हमहू अपने नईके मर्दे के साथे यहीं रहब। जिज्जी, वैसे हुए चाहे जवन, ई काम झिनका बहुत बढ़िया किहिन है। अब तो टीवी पिक्चर देखे के जरूरते नाई बाय, बनाए खाए के इन्हीं घरे चला आओ, बढ़िया मनोरंजन होई जावा करे अपने सबके। भतार काटो नहीं के, केहू घर दुआर बर्बाद हुअत बा, इन्हें भतार काटो का मनोरंजन सुझात बा। हे छगन के पापा। अब का करे छगन के पापा गोहरावत हयू? हम तुहे नाई गोहराइत बाय, छगन के नईके पापा से कहित बाय, तू हमार के हुओ? बोलो छगन के मम्मी, का कहे क है? ये हमरे बड़की जीजी हुए और ये ललका जीजी हुए, दोनों जनी के आशीर्वाद ले लियो, पैलगी कइ लियो इनके सबसे। पाए लागी भौजी लोग। जियो, नीके रहा भैया, भगवान तोहरे दोनों जने के जोड़ी बनाए रहे। बड़की जीजी, तू नाई आशीर्वाद दियबू? ए बहिनी, तोहरे सब जब खुश है तो हमरे आशीर्वाद के कौन जरूरत है? कोहो करेठऊ, तू हुआँ खड़ा होइके का ताकत हो? अपने नईके पापा से नमस्ते करो। नमस्ते छोटके पापा। खुश रहो छगन बेटवा, खुश रहो। सुनो हो मालिक। का बात है मलकिन? अरे हमरे बूढ़ो के गोड़वा धई लियो, अब से यहू तोहार महतारी समान है। हाँ भाई, काहे नाई? पाए लागी अम्मा, आशीर्वाद दियो हमें। उछिन काटू नहीं के, ई दहिजरा आए बाय हमसे आशीर्वाद लिए। चला जाओ तू हमरे आँखी के सामने से, नाई मारब मुड़वा फूटी जाए तोहार। लेकिन तो झिनका बहिनी, तुहे ऐस नाई करे चाहत रहा। देखो बड़की जीजी, अब कुछ कहे कौनो फायदा नाई है, जौन करे के रहा तौन हम कइ लिहन। मोटकनो, अब रहे दियो समझावे कहिया, तोहरे सबके सथवा रह के इतनी मनबढ़ भई है, नाई अहमियत रही नाई। बुढ़नचा नहीं के, अबहीं तक तो हम समझावत रहन है, लेकिन अब तो कहित बा कि जौन किही बहुत नीक किही, तोहरे सब यही लायक है हो। हाँ बड़की अम्मा, हमार मम्मी जौन किही बहुत नीक किही, अबहीं तक हमरे दुई ठो मम्मी रही, अब दुई ठो पापा होई गए। हाँ करेठऊ, तोहार मम्मी नीक करबे किही है, अबहीं तक तीने जने तुहे मारे वाला रहे, अब चार जने होई गए। हो भैया, ई तो हम सोचबे न किहन रहा। वैसे जौन होए उ बाद में देखा जाए। अब तो चार चार जने होई गए, 10-10 रुपया जो सब जने दिहे तो 40 रुपया हमार होई जावा करे। ये सब जितने बियाह करिहे उतने हमार आमदनी बढ़े। चलो ठीक है झिनका बहिनी, अब हमरे सब जाइत बा अपने घरे, तुहू जाए के आराम करो। ठीक है बड़की जीजी।